त ए पूड़ी मसकतहीन, झट से चलत ही इनकर वीडियो बनाउब, नहीं त ना बाद में बूढ़ा कहिहीं के खाएस। का हो? ए छोटका, ए। हे छोटका। का दीदी? कहत हई ना, बूढ़ा देखा, आवा देखा, रसोइया लीपत हईन, और खाना वाना बनवे बिदा कहिहीं ना, तोहू जिन करू। ठीक बा। हाँ, जब वो मझिलकऊ नाई सुनतीन एक्कऊ बात, जब देखा तब फैशने में चूर रही, हम तू का काम करे बिना आई है जब क्या? वो काम न करी, हम काहे करी? तब उहै ने, जाए उहे बूढ़ा के लई चुरई। आज लागत आटई ने दालऊ भे हईन। हाँ। हाँ। पीस के बनइही। अपन बनइही, तू जिन पीसू। ठीक बा। तहार इतना नरम नरम हाथ कुल खराब होइ जाए कि नाई? हाँ, हाँ, मझिलका कहा जाए बनवई। ठीक। तू हमरे साइड रहू ना। हाँ, कुछ भी कहीं पहिले हमें बताऊ तब करू। ठीक। और खाए बिदा ले भका भक, ले भका भक मारू। हाँ, तहूँ खा लू। हाँ, ना? हमहू धरू चोराई के ना। हाँ, जौन तोहे कहे रहे, जैसे बने कटोरी में हमरे बेडे के नीचे, हाँ, वैसे ही करू। जा, एक्कऊ काम करे के नाइन तोहई। ठीक बा। हाँ, तू काहे काम करबू, वो का करी, खाली फैशन में चूर रही। बूढ़ा ओनसी नाई काम करौतीन, उनकर नगद की पतोहू है, ओनसी न करइहीं, तब हम सबे का कतौ खरे पतवारे में साई रहे का उठाई के करई आपन होई। घर भर के खाना पीना हमहीं अकेले बनाई काहे, खाई अपना मर्दहा के कमाई, लजाई काहे, खाई अपना मर्दहा के कमाई, लजाई कहूँ नेकबई होए दुल्हनिया, चलबे खाना ना बनउबे। यही होए दिन भर सजे रहत हू लेके, डोलचा बोलचा भरे रहत हू, खनवा के बनाए? पहिले अम्मा, ई कौन बोले के तरीका आटे? पतोह है तोहार बिटिया, तनी और आगे आवा। तो पतोह हो तो खाना ना बनउबो? हाँ? घर लीपे, ओसारा लीपे, घर बुढ़ापा वाला कुल काम हम कइ दे। अब तू सबे तीन तीन जनी रह रहे, खाना उना बनउबो? हाँ, तो कइ दूत का भवा, कौन अबे बुढ़ाई गई बाटू, तोसे काम नाई होता, जवान जहेल तो बाटू। तो एकर मतलब हम ही जाए खानवा बनाई का? हाँ, तो जा उनसे दुनो जने से कहि दा, उनसे दुनो जने से कहबू ना, हर हमेशा हमरे मूड़ चढ़ी रहत हू अम्मा, का जनी काहे। तोहे जानत हू हमका, हम हमेशा तोहे अपने महतारी की तरह मानी थी, तबो तू नाई बात समझतू। अरे वो से कहे मोटकी से बड़की से, तू हो ना सुने से। ओ दुनो छोटकी कहे तो हो ना सुने से। का करे सुनही, लागा बाजी में रहत हिन कि नाही? जाए गुनहिन के काम मोटकक बनावे, ऐसे आज हमार पेट पिराता, छुए लाए ना आए बाटे, कैसे खाना बनाई बतावा, खाबू? तू रोज ऐसे बहाना करत हू, हम जानी तो तोहे खाली नेकअप के झउआ भर बैठे के चाहे बस। आई आग लगा जाए बूढ़ा, हम तो कहे हाथ मीन दई, तू तो हुआं और नहीं पोरत क्या। बहकावत हन मीज के। बहकावत, का करी बहकाई हम? हम कहे थकी हो बुली पुप के आती, तनी हाथ गोड़ दबाई देई। उ जानत हऊ, एक्खे बाटे बड़की त मोट के बा, शरीर से हाँ, तो भारी बा। होई जे जौन नाई कह पावत, छोटकी बा कितना करी? काहे? दिन भर रोज रोज उहे करत है। हाँ, रोज रोज हमें बैठा खियावत हूँ ना। तू नाई कह सकतू का टाइम? हम ना करब, हमरे पास टाइम नाई ना। हम मेकअप कइके जात ही, तनी काम बा हमें बजारे। तो तुहू सब जब बिछाल तीनों जनी सोवा, हम जात है बनाओ खाओ जिन तीनों जनी, हाँ, तो जब ऐसे बात बने, तो हम यहीं तरे बिछाई सोई जाब ना, का करे घर में जाई, यहीं बिछाई सोई जाई। जा, उन्हन के लगे, मोटका के लगे पूछा, काहे ना खाना बने? खाएन तो तेज बाटिन ना, हर हमेशा चापत रहथिन कौनो न कौनो चीज। दाल भे रहे, कहे चला पीसत जा, बनवत जा, जात है बनाओ। हाथे मोट मोट छाला पड़ा है, कैसे दाल पीसी? छोटका पिसवतू ना का? बोले भी ना, पकड़ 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 कैची भाई रहत हू तू सबे। बोले बिने त माई होइ जाबू हमरा, जात है बनाऊ, खात जिन। हाँ, जा, जाओ तीनों जा, जने। बनाई दू, बनाई बुलाऊ खाई बरे। हाँ, आऊ जिन खाई बिने। आऊ तो है यही खाई बरे। आइन बहुत चर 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 हमरन ऊपर चढ़ी रहत हिन। ओ दुन्नो जनी कभो न कहीं, जैसे लागत है कि ओ दुन्नो जनी महारानी हइन, हम जो ना है, कुलच्छनी यही। तावत यहाँ हम आऊ कुछ ना करब, जाई अलगे अपन मेकअप के कैसे बैठी रह, मेकअपो कैसे करे देखबो ना बस शीशोवा से। अच्छा ही लागत बा। कहो हे, इहे मेकअप करबू दिन भर? खाना चला बनवा। ना तार मुँह फोरी का? काहे मार मुँह फोरबू? ऐसे मारब ना मुँह बैंड होइ जाए तोहार। तो हम का भा छोटकी, का भा? कहे चला खाना बने तो कहथिन हम ना बनाउब, जा अपन बनवा। देखा लाली लिपस्टिक लगावत का हो, ये दिन भर चोचड़ी लाल होए? जब देखा तब पाकिस्तान के बॉर्डर खड़ा कई के खड़ी होइ जाब। आज तू नाई बनाई पाऊ ना। हम ऐसा नाइन बनवाई। बिना शौके के इतना मोट के लीप लेत हूँ। हाँ। हाँ। कहे ना, ना, चोरा, चोरा झटकी। हाँ, केकर चोरा झटकी थी? जैसे चोरा तुझे जाना। चला, हम बूढ़ा कहते हैं खाना बना। हम ना बनाउब खाना उना। खाबू ना? नाही, ना खाब जा। अब खाई लेई ना, और जौन बचा रहे चोरा के बेड़क तरे धई देई। हम ना खाब, ना बनाउब, जेका खाए खो जाए अपन बनावे। तब। तब इतना खाबू। गपा गप मारा तू। ऐसे खाई हम। ऐसे ही देख दिया ना, मुँह हम चाप देब, निपुर जाबू। तोरे ये नकुरोम दे, चाप दे, दे। रुक जा। हाँ। हे देखत या ना, ऐसे निकुरोम डाक कसी देबै। लिपस्टिक जौन लगाए हो ना, मारो सही होई जाबू। बड़े छोटे की इज्जत नहीं कर तू। तू तो लिपस्टिक लगाए ना बाटू ना, रसगुल्ला जौन बाटू, एक बित्ता कहूँ ना मारब सट से मुँह, अब तोरा मुँह तो फाट दरवाजा हो जाए। तो सट से मारी। अब भाई देखो भाई, तोरा निकुरोम चापे है ना। हाँ, तो देवरान अही, हम ना देवरानी की तरह माना, जेठान हो तो जेठानी की तरह। तू जा नाचे आवा, छक्का तोर माई होए रे, समझे कि नाई? माई के ऊपर जिन चढ़ा। छक्का तो बनी है, तब घूंघट काढ़े रात में से छक्का बन के, खाली जब गाँव गाँव बेटाना नहीं। जा नाचे आवा, अपने माई के नचाई दू, लियाई जाओ, इनका नचाई दू। तू अपने माई के लिया जा, नचाई दू खूब। हमारे माई ढेर नाचे लाए हैं। हमार माई ना, तोहरे माई नाचे लाए हैं। ठीक बा, तोहार माई इतना ए दीदी, माई के ऊपर बहुत तेज चढ़ती, मार दे गिराई के ना। मार दे, आवा, आवा जा, दुन्नो जनी के रपट देब, एका जान लू, देखे खाली ऐसे है। हाँ, खाली इतना, इतना इतना ढोका ढोका लेथिन। तो तू कम खा तू का? बटोई खसका दे तू तब पता ना। हाँ, जैसे तू ना घर में लग चली जा तू हबर हबर दरवाजा बंद के खाई ले तू, सबके सामने ना खा तू। जो खाना बनवाओ। जा खाना ना बनाओ खाना हम। तब खाए जी ना। हमार तबीयत खराब बाटे, हम जाते बोला खाना बनाओ जाए ना देवा ना जाए। जाए देना, हम ना बनाओ। चल सो। बूढ़ा बनाई। हाँ, चल। सोई अपन ही। गई, गई। अच्छा भवा गई। चले हम खाना बनाई, ये दुनो जनी बैठ बैठ चापई। गजब देवरान जेठान एकदम सहुआ महुआ भई रहथिन, तई हमरे कहती बोल, हम तोरे कहती बोली। हमहिन अकेले बची, हमका पाट पीस के पी लेत जाए दुनो जनी। आवा आग चार चूल्ही खाना बनाई दे, हम ही सारा दिन सोब, जब बूढ़ा खाना बनाई निकल जाए, जब चापी लेब जा। करे हे बड़की, ये तो बहिनी मोहबा आए हैं। अरे, हाँ। ए मोटकी। अरे यार। खाना उना बने कि नाहीं? अम्मा तो हऊ न, का हुआ? सब जनी पसरिन रहबू, वो मेकअप करत हईन, तू ये हुलरी है, वो वहाँ नहा धोवत हईन छोटका, खानवा के बनाए? खानवा के बनाए? वो कहाँ गइन? कैसन इतना पोता तहिन सबेरा? जा ओनसी के है ना? उनका कहे तो मेकअप कई के उलरत हईन, और तू यहाँ मोटका होई के मोटाई के मारा भैंस से पसरी हो, और वो पतरका हईन सुनवाइए ने, हम कैसे कही? कहाँ गइन टुल्ली? उहुस कहा ना। अच्छा, ई बतावा अम्मा, सबसे बड़ी है, दू दू ठे हमरे देवरान है, हमहीं चली करी? उ तो हम पहिले ही कहे, कहे उ शरीर के भारी बा, बड़की ना कह पावत, तू सबे दू दू जनी है उ करा। तो बिचकी वाली का कहत है, हम ना करबे, जाहू पतरका से कहा। ए छोटकी, बोलावत ही ना। का दीदी? एहर आउ। एसी के है, ई बनवाई, हम ना बनाई। खाना बनने आवा। खाना? और खाना ना खाबे क्या आज? हम ना बनाई पाऊ। कैसन ना बनाई पाऊ? तब के बनाए? गोड़ हाथ पिरात, तू बनैला आज। आग लगे जाए इनकर गोड़ हाथ पिरात। तीन के तीनों जनी फुलझार के बैठ जा। और खात जिन जात जाओ, मुँहे खोच लगाइ लू। अब अम्मा, हम जात है बनाऊ, आज तू बनैल ना, संझा से हम सबे बनाऊ। बनैले, संझा के हम सब बनाऊ। हाँ, जा। मतलब आज हमार पारी बा, आज हम बनाई। हमार आशा छोड़े हाथ गाऊ का तीन तीन जनी। जे मेकअप होता तो नहीं कहा ना, हमें से बहुत कहा थू। ओनहु से त कह के आए हो, कहीं पतरका क कहा, छोटका क कहा, बड़का क कहा, यही हम कहत रही दिन भर ना। तीन तीन कलछुल बनाए है, हाथ जा रहे बिना। अब सुबेरे चाउमीन बनाए रहे, नाश्ता करे रहू ना। तो 2 बज के खाब, अब ना वही नाश्ता ही तो तब तक कहबू चाउमीन ना जमत, केचुआ से लागत हो पाउबू, रप से झटक दिहु पाऊ त। मारू सट से, चला ग अंदर, एत्तत एत्तत खात रहिन ढोका ढोका। एतनक चाउमीन दे दिहिन, छिरिक दिहिन, तो वही 2 बजल खाए के परी रही। दीदी, एतनक चाउमीन नहीं दे रहू। एतना दे रहू ना। हाँ, नहीं, एतना देहे रहिन। एक काम करा, सीधा कह देत जे हमें ना बनवे, हम जाते अपन बनाई खाए लेब। अब जिन जात जाओ खाए। दू ठे ना, चार ठे बनाई देब तो होई। अब ना हाथ गोड़ पिरात तो खाए भी ना। अब चलत हई बनाउब खाब, आवत जिन जाऊ खाए जानू, बैठी रहत जा। शाबाश छोटकी, शाबाश। देखा बूढ़ा, नाई दिहिन हमेशा के। काउ देही बे, बनवाई तब ना अच्छा एक्टिंग करे। बनाई, हमसे चुरा लेवे। हाँ, चोरावा जाए ने। हाँ। अच्छा बउआ, तोका जैसे कहे ऐसे करे, हम सबे का करे करी जाए, वो कराई, ओ ना जे करी। सजत मेकअप करके ओका कहाँ हाँ, और सुन, जौन तोका कहे रहे, अम्मा अगर बनाई लेही, ऊपरी ऊपरी लागत अब लग जइही। पूड़ी बनाई हन, पूड़ी के छटक देब, अचार लई खाई लेवा जाए हमसे। जब अम्मा देखा काउ बनवत हिन। जौनई बनइही न झटका जाई। हाँ, हम त चले सोवई ला। चली आज हमहिन बनाई, इनके सबे के हाथे में घुन लागब, तीन तीन जनी बैठी रहइं, हम बनाउब त इन्हें सबके देब थोरो। अच्छा बाटे, नहिया देत गइन खाए बिना ना, तो हम बढ़िया बढ़िया चलत है, अब बनाउब पूड़ी भाजी, आवत जइहीं, बैठत जइहीं ना, तब बताइब इनका सबे के। ये सब का सोचे हैं, बनाई न लेबै का हम? चलत है, धुआं लागत है, मारे मारे बनाउब त आज इनका सबे के देब न खाए बिना को। एका सोचत है न सब तीनों जनी बैठब, हम खाए न लेब, बनाई न लेब। चलते तेल नाई देत है, गरमात रहे, तब से पिसान सान लेबे, लप्पस पूड़ी बनाई लेब, भाजी बनाई बाटे, खाए लेबै। तोहरे सब भरोसे बहाई से रहबे त हम मर जाब खाए बिना। उनका कहा, उनका कहा, धाई, इनके लगे जा, उनके लगे जा, इससे अच्छा हम खुद बनाई के खा लेब। इनके सब भरोसे बहाई से रहबे। अब खाए खोए सब पहुँच जइहीं एक एक जनी। एक दिन गैस खतम होइ जाए, इनकर सब एक पटियाइती चालू चूल्हा पे। चूल्हा बनवे के परे तो सबके नाई बैठवातई, तब हमें भेज देही। तीन तीन जनी के रह के का फायदा हमें, जब हाथ जारे के भूजे के बता बता। होई गे दन्ना से। तौने पिहे इतना बिना पटियाइती करे हैं, तीनों जनी लड़त हैं किचिर बिचिर। ए अम्मा, द बेलवाई देई। का बेलवाई देबू? अबई के दुई पूड़ी मौक दई दुहू। भाग जाओ ना, त भाई ही बेलनवा से मारब। अबई एक जनी के कहे नाई बनाइन, एऊ नाई बनाइन, भाई के आइन है। जब हमार तेल गरम होई गे तब, अब पूड़ी बनाई न लेब का हम? दुई पूड़ी मौक दई दुहू ने। भाग जाओ ना, त भाई ही अगिन छुआई देब, यहाँ से चली जाओ। जा बूढ़ा, आग लगई जाए इस पूड़ी तहार। आइन है भाई के खाए, बन गए होते तब आए हो तू, लेके चली गई हो तू लप से। बनक धई देब आधा, यहाँ त हम खाए लेब आधा, संझा बिने बनक धई देब। अउ खा जिन जात जाओ, केहू जनी छुइन तब बताए। अपन दुनो बेलक बनाई लेत ही, अपन खात जा, बनवत जा, होटल से मंगाई लेत जा, खात जा। आजकल ऑनलाइन चला बा, ऑनलाइन से पिज्जा मंगाई लेत जाओ। अरे यार, अम्मा किचनवा में गइन, सहियो बनवै लागिन, आटा ओटा सानत हइन। एक काम करी, इहै अच्छा मौका बा रोली, चला फट से हाथ बटाई ले, अउर जौनई बने तौनई मोह बाइक लई लू, मिल जाए। अउर कुल मिली त गइन, छोटकउ कह दे, "जिन बनवा, जिन बनवा।" हम चलत ही अम्मा के हाथ बटाई के उनकरे नजर में मस्त मीठी बन जा। चल मोटकी चल, रगड़ दे। अरे राम रे, छिनारी के उठे बैठे बपाड़ भवा बा। ये सोचत हन बनई न पइहीं। अम्मा हो, ए अम्मा। अब तू आ गयो? पूड़ी बने का? नाही, कुछ न बने, जा यहाँ से। जब पूड़ी बनवाई के रहत, एकदम कहो तुम पूड़ी बनाई दे होइत ना। अरे तू तो कुल बनाई देबो। द, द चकई। रात तू बनवाई, जा यहाँ से, हम बनाई लेब अब। ना, ना, गुस्सा आ जाता ही अम्मा। अब नहीं आए दे, हम त कहीं कुछ और बनवाउबू, दकाऊ दाल ओल भेरऊ, हम सोची ऊ पिसवाउबू, इही के नाते नहीं आए दे है अम्मा। पूड़ी बनवे के रहत, एकदम चुटकी में बनाई दे हो, इद्दा बनाई दे। हाँ, अब तो बनाई देबू, पिसान सान दे, आग बार दे, तेल होई गे बा। सोचत हऊ कलहारी अउ पाई खाई एक तो थरिया। अब जा, जा, ये उठ जा, जा, केहू जेनी जिनियावा। ऐसे धुआं लागत के हाँ, धुआं लागत, जा। ऑनलाइन से ऑर्डर कर दे। भैंस होवा मोटाई मोटाई पिज्जा खात हइन। आग लग जाए आजकल जमाने के। पिज्जा मंचूरियन खात हाथ गइन त का पूड़ी निक लागे। पूड़ी बनवत देखिन ललचत हइन, वो आई गइन, वो आई गइन। अब वो चमकना मेकअप कइके बैठी हइन जवन ना, अब हाँ वो आई गई हैं सूंघत सूंघत। जहाँ तेल महका ना वो पहुँच जाई हैं। देव थोरो चाहे जेतना जने ललचत जाए। इतना हमर मर धुआं बनवत ही, आवत हत गए सूंघत सूंघत। बनत है? नहीं, नहीं बनत है, बने न। बेली? हम जब हम मार देब यहाँ से, अरे मोरी माई, तीन तीन जनी आई, बूढ़ा के रोज चपावत हई हम, हेतना हेतना तब नाई। अगर मान ला हम सब तोहे धक्का मार देई तैसे, तो तोहे कैसे लागे? जीव जारू जे नहीं तो वहाँ छुआई देबई। छुआई देबू। पूड़ी बनावत है, जैसे लागत है अमृत कुछ बनावत है। अब भाई फेंक दे पिसन उठाई उठाई कुली। तै हटत है कि नहीं, पहले ई बताओ। हट जल्दी से, उठ, उठ यहाँ से। अच्छा, वो लगाई दिली अब हम। नहीं, नहीं, तो लगाए के हमरे हाथ गोड़ बा, लगाई लेबे। पुड़िया देबू एक आठे? नहीं, ना देब, जो। अबहीं नाहीं भवा का, लेट होए ना? काढ़े में लेट बा का अम्मा? नाहीं बोलती है। हे अम्मा। बोलो जिन, बोलो जिन, ना छुआ देब, नहीं, उठ जा यहाँ से, जा यहाँ से। जीव जारत है, एक तो मरत है, धुआं बनवत है, और ऊपर से सभी आई आई हमें जीव जारत है ना और। पतोह हइन, पतोह। ई तो लागत है इनके सबका आगे हमही पतोह भई हई। ऐसे माई हइन, मूड़ खोल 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 नाचत हइन। अबे हमरे मूड़े पर से धोती उतरबे न की है। अब ऐसे हमार माई होई गई हइन। आग लाग जाए आजकल के जमाना के। चलत है लाल लाल पूड़ी काढ़ब, भाजी अचार लेब, खाब, इनका सबके ललचाइब। देखा कैसे अब हम ललचत ही। सब सूंघत सूंघत पहुँची आवत हइन। जीभी के पानी गिरत है। हे मझिलकी त और मार गबा गब खात है, और जांगर जरब खाली नेकअप कइके बैठत है। मोटकी त मान ला मोट बा, शरीरिक भारी बा, हमरी की नाई बेचारी, उहउ नाई कइ पावत। छोटकी चिमिरखी अस बा, ओकरे तगतई नाई बा। अब ये आई हइन खाली नेकअप करई। वही के देखी देखा बड़की छोटकी पटियती के मारा मरी जात हत गइनी। आ जाए पता चले। जे ज्यादा पेटहा होए ना, खुदई मालूम पड़े। अब हाँ जब ना देब तब। इनके सब भरोसे है, हम बनाई खाए ना लेब जैसे लागत है। ऐसे ही इतनी बड़ी होई गए, बिन बनाए खाए। आवत जाई ही, बनवत जा, खात जा। हम अपन भरे के बनैले है। छोटकी काउ झाँका, ओ, अम्मा पूड़ी खात हइन। जी, अम्मा पूड़ी खात। हाँ, चुप रहो हे। ए, मंगते दू ठे पुड़िया अम्मा से। वाओ। छोटका, ई का करत हऊ? छी। ले, एमे मिले। बक! मुँह में कुल चुआए जात हइन है। अम्मा, पानी लेबू? छोटका देही। कहाँ बा? अरे, गिरावत तहु या। बक, जुकाम भा बाटे। अरे, मारा छोटका, एहर आवा। हम नाई जानत रहे, एस ललाबू दू ठे पूड़ी बिदा। चला, छान दई, खाई ले, छिनारी के धार बहत आटई। हाँ दीदी, सही कहत हऊ। तो चला, पूड़ी बनाई दू ठी। अरे, आग लग जाए। अम्मा से कही क्या, एक काम करना। पागल हऊ का? इहिम कुल पोछे हऊ, उहे छुआवत हऊ मुँहे में हमरे। सुंघ महकता। बूड़ी के नीचे में गड़हा देखा। हाँ, हम जाते पूड़ी खाई। ए छोटकी, देखत है, इतना लार चुअत रहा गड़गड़ गड़गड़, जैसे नदी के धार बहई। तब का, मांगे होतिन, दे होतिन। अरे नीचे देखत है, ओद होई गवा। मारा दू ठे खाली पूड़ी बिदे, इतना ललालिन कि गड़हा खोदी नाइन। छी। कतौ से पानी न आवत होए, नलका केहू खोदत होए, त बोलाइ लिहू। छोटका ना मुँहे से धार बहाई बहाई नल बहाई देही। चला। का दीदी, तुहूँ ऐसे बोलत रहत। जवन कहे रहे पुड़िये चोरावे वाली बतिया। चला झटका। चला। चला। ऐसे सोचिन हम बनाउब ना त खाइन ना पउबे। यहाँ हम पेट भर के खाउ ले है, अब पाँच पूड़ी बचा बा, धई देते ही संझक खाबे, इन्हें सबके देब ना एको पूड़ी। अरे राम रे, बूढ़ा एतना पूड़ी रखे बाटिन, एकदम सब्जिया त एकदम गाढ़े बनी बाटे। ए राम, इही पूड़िया सब्जिया बिना हमार लरवा एस चुआन चुअत रहन कि लागत रहन बल्टी भर जाए सामने वाली। लेकिन बूढ़ा एक्को पूड़ी दिहिन ना, अब तो मौका मिलिन गया, हचर हचर खाब दही। अच्छा, त ये पूड़ी मसकत हइन, झट से चलत ही इनकर वीडियो बनाउब, नहीं त ना बाद में बूढ़ा कहिहीं के खाएस। का हो? ए छोटका, ए, बाप रे बाप, पूरी पूड़ी साफ कइ दिहू। एहर आवा, हम सबे मेहरारू नाई है, हम सबे ना खाबै का हो? हमरो सबे के हिस्सा लगावा। दे रे, एक आध पुड़िया हमहू सबे के दे। आग लग जाई तब जात है अम्मा से दागो देबै। का इही इही? द नहीं त हम बताइ देब। ठीक बा, हम जात ही। हे भगवान, अगर दीदी मम्मी के बताइ दिहिन त का होए? लेकिन जाए दा, मम्मी कैसन विश्वास करी? मम्मी जानत ही कि जौन है कहीं पता उतनी खबर ना कहाँ से खाए। जा बताइ दू, हमें कोनो फर्क ना पड़त। एकर दे रख देबै ना, अचार से चाप चाप के खाबै। अरे मोरे माई, हमार पुड़िया कवन खाइन, इन कुल लइके गइन हने। चलते पूछी थे इनसे सबसे बहरे न। आज सबके होरमते उतारा, बनवे बिना केहू को नाई, जांगर रहा खाए बिना सबके। ए छोटकी, हियाँ रे। का जानी कहाँ चली जात गइन बहन के। का पुड़िया के ले गएस? हम का जानी तार पुड़िया? पुड़िया ना ले जनतू तू सबे तो के ले है, तो गाँव वाले ले गए हम का? पूड़ी आखिर ना देखे, तार के पूड़ी धरे रहे तो के गायब कर दे, हम कहे वहाँ खाबै। हम का जानी? हाँ, भैंसिया के बोलाओ, कहाँ गई हथिया? बोलाओ का? ए दीदी, हियाँ आवा। हाँ मम्मी। हमार पूड़ी के लेहेस एम्मे से? हे मम्मी, हम ना जानी था, हम तो सोवत रहे, वही चिल्लाहट सुने हैं, तो हमार नींद खुल गई, तब आए, का बात है, का चिल्लात हो? इमे हम पूड़ी धरे रहे, का जानी के गायब कर देहेस। के खाए हुए जरूर, खाए बहुत तीखा। हाँ, तो भैंसिया के बोलावा, हथिया के, वही खाए होए, हम जानत ही। ए दीदी, हियाँ आवा। इतना मार मार बनाए हैं, तब क्यों जानी ना निचकानू। धुआं पानी में हम बनाए, धुआं लगा लगा आँखी में। का हौ? अरे बहिनी, लद लद खटियावा जिन तोड़ ना जाओ, चरचरात लद गयो हाथी सस। का भा पुड़िया हमारे में से के ले लेहेस, गायब कर देहेस? पूड़ी? पूड़ी ए खाइन है। ए, खबरदार हमरे ऊपर इल्जाम लगाओ तो। पूड़ी तो छोटका तोहई झटकू है। तो के कहा था झटके हैं? अम्मा, हम झटक सकी थी? उ तो नाहीं खाइ सकतइ, हम जानत हई तोहई खाए होबू, तोहरे पेट ज्यादा बा। तब इतना चोरी चोरी खाए के चोरा चोरा हमार कुल बॉडी बनाए हउ इतना भैंसे से। करे, बकाते कहाँ ताई खाए, घर हम तोका देखे ना खात की। ए दीदी, देखा, जेठान हो ना, जेठान बन के रहा, ढेर झूठ बोलबू ना, तो हमसे बुरा केहू होए ना, बताए देता ही। का हमार नाम लगाती है? ए, बता देना, तू चापे हो। हम नाई चापे हई। तू चापे हऊ, तू इन पाँच ठे पूड़ी धरे रहे, चुकई ना आवत गई ने, और बनाए हम दूंगा, मला यऊ खाए ना आवत जा। का करे, एक धई दू सब्जी ये, उहउ खाए ना आवत जा ना। जीव जोरत है। का रे मझिलकी, बकर तई खाए है? ए दीदी, हम नाई खाए, मम्मी, हम नाई खाए, झूठे में खा हम जानत है, उहे खाए हो, तोर नाम लगावता। हमहिन खाए हो ना। 1 मिनट। का 1 मिनट? हम ना खाए तो ई खाए होए। ई ऐसे पूछा। तै खाए रे, मार हेया देखा अम्मा, हेया। अरे मोरे मायर, हम तो ना जनता ही ना रहे, इतना गुल गुल साफ आईने। के झटकत घपा घप, घपा घप। बनवे बिना ना जांगर पुरवा है, मेकअप करत रहू, छोपत रहू, तब तो खाए बिना गऊ चोराए के खाए लू। का हो? हमरे सर के ऊपर बूढ़ा इल्जाम लगावत है। तू तो नाई खाऊ ना, ई मोबाइलिया में देखा के रहाई। तोका त हम छोड़ब ना, अकेले मौका मिले दे। हाँ, मौका मिले दे। देखा तो अब इतना ही नहीं, खात रहू ना, इनकरे मुँह से बाल्टी के बाल्टी पानी के धार बहत रहा। हाँ। इतना ललचाई हैं खाए बिना, जांगर ना आए, थोबड़ा देखा, रंग ले हैं चोच बस। बनवे के कहे तो जंगरा जर गे, कहत हन हम ना बनाउब। हो तू। हाँ, तो का करी, बतावा नहीं तो। खाए पिए के देबू ना, भूख के मारा जीव जरत रहा ना, एहर देखत, ओहर देखत, कुछ दिखाते ना घर में खाए पिए पर, तो हम कहे, "जरा पूड़ी रखी है, मार दे चार ठी और का।" तो बनाई ले हो, तू आंगन नाई पुरवा जब कहे बनवाई के त, तब तो ओका देखत रहू, ओका देखत रहू, ओनन नाई लेके लपट गए। ए, हमरे हाथे पूड़ी नाई पाइन ना, यही बरे आज छटपटात हैं, तोसे बताइ दीन, हमसे छीनत रहन पूड़ी अंगना में। हाँ। इनका ना कहबू। क्या छीनत रहा? मांगत रहन, तू देबे नाई क्यों? अंगना में ऐसे ऐसे छीन दिया पूड़ी, दे, दे, कहीं ना देब, जाते अम्मा क बताइ देब, महूक देब, 50-50 कइ ले दुन्नो जनी। अब बतावा तू हूँ अपन। का प्रूफ बा? अब का प्रूफ बा? तो ई तरह हम थोड़ी ना हर जगह मोबाइल लेकर वीडियो बनाते, वीडियो। हाँ। आग लगे जाए तोहरा सबके जंगरे, खाए बिना तो सब जनी छोरी चोरवा करत हो, चोरा लेत गऊ। बूढ़ा हमेशा पल्ला में रहत हिन, तोहई सबके नाई देखी। तू देखा, माई बन के बैठी। अरे तो हम तो बड़ बड़वार हई ना। अच्छा, तू बड़ बड़वार हो। ओकर लड़के बियाह लाए होइ गए हन, गौनामा लाए, उ चाहे जैसे रहे, तू सब एतका लाऊ है। ओकर देखा मुँह नाई खुलत कबहूँ। ले। ओकर हमेशा साइड उही के लेत रहत हूँ। नहीं। ये खिदाई न दे तू। काहे दे दे? अगर बूढ़ा तोहई देही त हमहू सबके बनवइही। तोरवाई, तोरवाई। बूढ़ा बुढ़ाई दा चार चार ठी, पाँच पाँच ठी लाकेट पहिन, देखा, बिजलेट पहिन, ऊपर लगा बटिन सहारा। काहे के ना लगाई? हाँ। तू पहिने हऊ। कौने बुढ़वा के देखाउबू? अरे अपने बुढ़वा के देखाउबू, और के कहतो है? हे वाला दे, हम कुछ नहीं। नहीं, हम ना देबे केहू के। देब चोरा। अरे चुप रे। सब जनी बोलत के सथवाई। हम का बोले त हम का ले, पहले हम पाई जाई, फिर आपन जाई के मार के ले ले जाओ। तोहे तो आग दे देब चार चूली के। खाए बिना जांगर बनाए न, करे बिना, खाए बिना, पहिरे बिना आगे। बूढ़ा है, इतना हमरे ऊपर चाचा हाथ यहाँ, तो ओका ना चाप देब ऐसे घर में देख। अच्छा, ओका जिन छू। हाँ। ज्यादा जिन बोलू, तू बताई देता ही बूढ़ा नहीं तो कंगन उतार। खाए बिना चोरी से हम देख। कैसन कंगन उतारा? हम देख। इतना सोना पहिनी, हम सब का पहिनी? कुछ ना पहिनी, ऐसे नंगे घूमी। या पहिने था उझल जल हा। ये तो खाली वैसे डुप्लीकेट या टाई। भले हम त हम देबे त बड़की के देबे, एक एक छोटकी के देबे, केहू के ना देबे। हमें ना देबू? तू तो कूद कूद नैहरे जा, तू झोला ले ले। जा नैहरे वाले से बनवा ले। चली जी, भुलाई गई का आपन? हाँ। आज तो हम से दुगो नीक रुपये कमाता है ना, यही बरे बूढ़ा तोरे गाड़ी के पीछे पीछे लगी बाटिन, नहीं लगी ना रहतिन। एक समय रहा ना, बूढ़ा तो हम भीतर में कूटत रही, एक घंटा कभौ न कूचई। हम पहले ही आए रहे खूब सेवा करे, तू सब का इधर जानी। सेवा नाई खाक करू। यही छटंकी तो और सेवा नाई करे कुछ। सेवा भला कई दे। अच्छा, एकरे पीछे का पड़ी है उ? हम एक ठे ओका दे देबे, एक ठे ओका दे देबे, बुढ़ाई दे। जा तो भाई, भाई नटैया चाप के उतार ले। तोहे कुछ न देबे, हटा बाहर। हाँ। जांगर नान खाली खाए पहिरे बिना आगे आगे रही हैं। चोटनिया। चोराई के बूढ़ी खा ली हमार। अरे हमार का झटकता है रे? त तू बूढ़ा के फुसलाए के लई लू दीदी। ना देब। दाई दा। हे? हमरे के टाइम कुन नाई सोना चांदी बा। तोहे पहिने मोटका तोहे सोना सूटै नाई करत। करत है, खूब करत है, जब पाऊ तब तो। जब से तू सोना पहिने तब कुल फोड़ा फुंसी होता। फोड़ा बनाए, फोड़ा बा, अम्मा नाई तब का देखे लागल बात, हाँ? दा दिखाई, जूम करा हो। हाँ, करवाओ जूम। जना वो बूढ़ियो का बता जूम कर। अरे कृष्णा जूम करत है, या देखा। कहाँ दिखा? हाँ। हाँ, दिखावा। मैं का दिखावा, करे, कहाँ दिखावा? कोई नहीं देखा। चलो ठीक, दिखाई देब ना। यही बरत दिन भर पोतत रहत हैं, जौने हमार छुपा रहा है, उन्हन के लिए बाटो। देखा तो वो माँ उठिए झटका चक्कर, कहाँ मनंग उठिए बा? चोटी नहीं ने एकरे सामने कौनो सामान रखो को जिन, नहीं तो एकर देखी कैसे लागे। इहे डर मारे तुम गहना गुरिया नाई पहनती। एकर कौनो भरोसा नाई ना। खाली मेकअप करके थोबड़ा रंग लेही ना, जांगर बना कुछ। अरे खाए बिना चोरी चोरी गई, खाए का है सड़िया हमरे पहिने बाटू। कमा मन से तू भेजे रहनु ऑनलाइन, ला तू पहिनो। तो तोहू तो हमरे ब्लाउज टाइट कइके पहिने हऊ। अच्छा, तू केकर पहिने हऊ ब्लाउजवा? हम अपने माई के पहिने हैं। माई के पहिने का सास के पहिने, सास जन उतारन देत पहिन लेथे अपना चढ़ाई। तब सुंदर लागी थे। सुंदर ना का, हाँ, छछुन्नर लागत। घंटा जरा तू से देखा, जैसे हाँ, सब रहू ना मारा हाथ हो, तार मुंह टूट जाए। जैसे कुकुर। अच्छा, जा, जा, यहाँ से कपार अब जिन हमरे चे, चे कर। हाँ। अच्छा, अम्मा, पूड़ी बना रहू, नहीं बिन पूड़ी बनाए रहू। चे, चे करत हईन। पर पूड़ी बना रहे हैं, दीदी, आग लगा जाए, ऐसन जांगर। झटकू कुल तू। तोर जिन नाव खटियावा, जा, जा पैसे। एक गाना गाई दा। हट। अरे, अरे, हट। अरे, अरे, अरे। भाई से ससाए के लद गेन खटियो तोड़ने आवत है। हाँ, हट जा। लकेटवा पीछे आराम से सोना चांदी के चक्कर करिहाँ तोड़ नहीं आबू, माई नहीं ते। अब वैसे पूड़ी झटके हैं। अम्मा, मोबाइल धरे रहा, इनकर नैहरे वाले अइहीं ना, देखाई दू पूड़ी चोराए हैं। गिर गए, जो ना है, हथवा सोनवा उनाई लगा, का मतलब है? मन करता ऐसे उतार के ले भाग ले। इनकर बाप बनवाए बाटे, भाग ले ही सब खाइए। ओइसे अम्मा ऊ ले ले, ऐसी बढ़िया दधाई देई। ले लूहू, अब भानी के आर देब, ले लूहू। हाँ, दधाई देब ना। धई देहू। छोटकी, मिल जाए त हम तई। ठीक बा। ठीक बा, मत बैठा। थपगो सस मोह लइ ले, जांगर नाई बा, खाए भी न, देखा कैसे लील लिहिन लप से। कहे बनवइ के त नाई बनइन, चोराइ के मार देहिन गपा गप। हम तो सोची बड़किन खाए होए, उ नाई खास, छोटकी उ नाई खास। ये संठहा ना थपगो एस के थम नाई हन, खाली खाए बिने बाटिन।